तो मित्रों नमस्कार, जैसे कहा गया है कि हल्दी है, चंदन है, रिश्तों का बंधन है, बाकी आप लोग जानते हो हमारा नाम अवधेश रंजन है। कहा गया है कि बड़ी दूर से आए हैं, प्यार का तोहफा लाए हैं आपकी गली, आपके मोहल्ले में। ई कहत है वह जे कच्चा चना, भूजा चना, अरहर के दाल, मटर के दाल जौन बेचे आवत है गली गली में। तो जहके चर्चा गली गली, तहके रक्षा करत है बजरंग बली। बाकी आया है भैया, का नाम चाचा आपका? अशोक सिंह। अशोक सिंह, घर कहाँ पर थे? बहादीपुर। यह घर बहादीपुर, डुमरिया डीह। डुमरिया डीह के पास में है। बाकी ये पांडे जी चौखड़िया, वो दिलों की धड़कन, जलती आग, धधकती चिंगारी, आग के गोला, संत राम पांडे जी, यही नाम है सर। बाकी भैया ठाकुर साहब का नाम है? जगदम्बा सिंह। जगदम्बा सिंह, घर कहाँ है? रामापुर भगाही। रामापुर भगाही। और आपका भैया? हमार चौखड़िया। ये चौखड़िया के पांडे जी के करीबी हैं, दिल के बहुत करीबी हैं, तो सब मिले हैं, ऐसे मुलाकात होइ गई। तो हमारा कहना है, एक लाइन वह गाना है पांडे जी के, जौन बहुत फेवरेट गाना है, शायद लगन चलथी। तो वो गाना यही मेर मा है कि कहियो न कहियो हमरा अखिया के वार से शिकार होखबू। ये देखो तो कह रहे हैं सब लोग कि कहियो न कहियो हमरा अखिया के वार से शिकार होखबू, तो जहिया मिलबू ए करेजा तू हमार होखबू। बाकी ये सब मिले है, बहुत अच्छा है, बहुत नीक लागत है। और ये AKBK filling station Dattanagar आपके सेवा में सदैव तत्पर है। और पेट्रोल पंप मालिक श्री मधुसूदन सिंह, जो कि इस ग्राम सभा दत्तनगर से प्रधान पद के प्रत्याशी भी हैं, उनके लिए आपका क्या कहना है, पेट्रोल पंप मालिक के लिए? अरे, हम तो यह कहते हैं कि बहुत अच्छा आदमी है और हमरे सबके लिए पंप खुलवाए दीनी, सुविधा है। ओकरे बाद में यहाँ प्रधान उनके पिताजी और सब रहे। हाँ। ओकरे बाद ऊपर वाले चाहे अपना रही हैं और स्वभाव ठीक है, हर काम तो बाकी ये भैया पेट्रोल पंप मालिक का लहर नहीं ललकार है, जहके चर्चा गली गली, तहके रक्षा करे बजरंग बली। तो ऐसे सभे आवा करो भैया, ऐसे मिला करो, बाकी ऐसे प्रेम बनाए रहो। जय सिया राम। जय सिया राम।